बताए दूँ कि अबकी रावण खड़ा है ना, सबको रावण क वोट दे जाऊ। हाँ, तो जीत जाए। अरे, पूरा गाँव का विकास कर देबे। हाँ? ठीक है। गाँव में इतनी मेहरारू है ना, हाँ। अरे, सबके पेंशन चालू कर देबे, ठीक है। सबके पेंशन चालू कर देबे, और हर महीना पे जौन है खाता में पैसा आए। हाँ, ठीक है, तब तो भले अच्छा है। हाँ, हाँ, बहुत बढ़िया माता जी, जय हो, जय हो। कहो बतावा ला, रजो प्रधानी अबकी हम लड़त ही, और गाँव के लड़कियन के सहेजे रहे, के सियान सारे साथ ना देते हैं हमार। हम कहे लड़िका से बढ़ के के आए, लड़िकन साथे रहिहैं तो हम तो वोट जितबे करब। अबकी बार हम प्रधानी जीत के रहब चाहे जैसे, हाँ, केहू सारे के जीते नहीं देबे। कहो सारे जीतत हैं तो अपने बनावत हैं, लेकिन अबकी हम जीतब ना तो पूरा गाँव का बनाउब। और जब एक दाई गाँव का विकास कर देब ना तो ऑटोमेटिक जीते बैठा रहब। अबे तक बुलाए रहे, आए ना लड़के। का रावण, का रावण, बुलाए रहा, प्रधानी लड़का का? हाँ, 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 अरे आइए। हाँ, आ जात गया? हाँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे राजू, इतना जने जौने घरे चलम ना, तो वोटवा अपना ही मिल जाए। चेला ही खातिर तो लिया ही आई है। बहुत बढ़िया कहा, बहुत बढ़िया कहा। सुना, तोका सबका चिकन, मटन, अंडा बिरयानी, जवन खावा तवन खियाउब। अगर केहू इहो पीबा ना, तो इहो पियाउब। लड़कन पियत ही नहीं जाला। पियत है? लड़कन सब अबे चढ़ाव खा लेंगे। अच्छा, तो टेंशन ले जाया। तोका सब खातिर चिकन, मटन, पौआ, सब देब। लेकिन अबकी हमका जितावत जाओ। अच्छा, सुना, जोरदार हमार प्रचार करे का है का? रावण की जिंदाबाद। और चुनाव निशान जानता का है? खटिया। मिले। अरे खटिया चुनाव निशान है हमार। अरे जीते के बाद एक एक खटिया देब सबके। ठीक बा। अरे तू सब तो प्रचार करावत है, तोका सब एक खटिया ना, दू दू खटिया, तीन तीन खटिया देब। हाँ। हाँ, ताकि तहार सब बिहान मेहरारू आवे ना, हाँ। मेहरारू खुश रहे एकदम। चार चार चाहे जहाँ चाहे उठा के लेट जाए। हाँ, लेकिन सुना, अब चला जाए ना गाँव में। चला, चला, चला। हाँ, जिंदाबाद नारा लगावा। रुका, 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 सुना। अरे रावण प्रधान जिंदाबाद। रावण प्रधान जिंदाबाद। रावण प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। तू तो हाँ, को तो अपने मतलब दिवाया। और देव, खाए भी देवे कुछ की, बीमार है, बोले सुई दवाई के ऊपर की। बीमार है? अरे बताया काहे ना है? बोल बम से आई है। अच्छा, बोल बम से आई है? तो हम पैर छू ले। नहीं, पैर हम पैर छू ले भाई। काहे से कि जे जे बोल बम जाते भैया, ओ बाबा संत रहत है। हम उनका आशीर्वाद ले भाई। लेकिन वोटवा जरूर देहा सरकार, कहाँ से वोट देबा ना, तो हम जवन कहबा तवन देबे। अगर मेहरारू कहबा ना, मेहरारू दे देबे एक। 100 रुपये दे देते अब भाई। अब भाई नहीं? हाँ। अरे भाई तो भाई लेहन आए बाटे यार, घरा रख के आई पैसवा। लेकिन पक्का। प्रधानी लड़बे तू? नहीं, नहीं, अरे, अरे, लड़ा तो भैया, वोटवा मांगे निकरा ही। अगर दे देबा लैट्रिन, बाथरूम, मतलब जवन कहबा तवन दे भाई। 100 रुपये निकलते ही नहीं, तोहरे का लड़बे? प्रधानी लड़ते रख, ध्यान दे राजा भैया, प्रधानी लड़ते हैं। ए भैया, वोटवा दे जाया, अब हम करब जितावत जाया। हम बहुत परेशान ही, बहुत जवन है देखत है, मेहरारू छोड़ के भागे में नहीं रे, अरे अउतई ना आई ना। अच्छा, प्रधानिया जीत जाबे ना, जनते ही आजकल जानते हैं, पैसा रहे तो मेहरारू पूछे, और लात मार के निकाल, भैया हमार को दशा होई के बाटे। निक्की के लावा। के का? निक्की के। अच्छा, निक्की के? अच्छा, हाँ, सुनत सुनत ही बियाह करेंगे यार भैया। पहले बा ठीक है यार, मझोलू वहीं आरे गारे व्यवस्था है। अच्छा, ये तो बात सही क्या, लेकिन का बताई भैया, बड़ी परेशानी घर में मची है, ये समझ खाए भी तो मरत ही, लेकिन बस सुना, आप सबका आशीर्वाद चाहिए। झलकुम्मी भी ओका चबाई ले है। अरे प्रधान लड़ते बस को लोटवा दे रहा जा बस कर कराए के। अरे अबके जीते के बाद में देह का करी हम? गाँव का विकास करब, गाँव का विकास, सबका लूट लूट के एकदम चड्ढिए छोड़ब शरीर पे। अरे चाचा राम राम। राम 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 राम। अरे प्रधानी लड़त ही। प्रधानी जाएगा है। हाँ, जितउबा पक्का? और क्या, पक्का है। पक्का, पक्का गारंटी के साथ? हाँ, पूरा बिजली लगवाए था घरे घरे। अरे घरे घरे बिजली का जवन कहबा तवन करब। हाँ, सुबह शाम घरे आके तहार गोड़ मीजब। ठीक है, दे प्रधानी। गोड़ मीजब, तेल मीजब, बुकवा मीजब। लेकिन, हाँ? बम्पर वोट से जाओ। पक्का? पक्का। अगर जिताए दो प्रधान एक बार होइ गए ना, हाँ। तो तू हमार दहिना हाथ रहबा। हाँ। घर तल्ले तल्ले दबाई देबे। अब गाँव वाले सोचे ही करे, हे। जिताए देब ना, हाँ। सबका दारू पियाया। पक्का? पक्का। अरे हम ऐसा दारू पिया देब, बर्बाद कर देब सबका। हाँ, बहुत पियाया। ब्रह्मो के। जब कहबा तबन देबे। हाँ। दारू के बातें छोड़ा। और समर बहादुर के पियाया। अरे सबके पिया के चड्ढिया उतार ले। इनहु के पियाया। बर्बाद कर दे। पियाया, सुशीला के पियाया। अरे सबके पियाई देबे। अरे जवन कहबा हम तवन देखा। हाँ। एक दाईं प्रधानी लड़ जाई। हाँ। एक दाईं बस जिताए तो बस प्रधानी। हाँ, लैट्रिन बनवाई दे बढ़िया से। लैट्रिन ऐसा बनवाई दे कहूँ बिगड़े ना हो। हाँ। वो सदियों चले कई पुश्त तक। लैट्रिन बनवाया ना, हाँ। ये दो दिन गिर जाए। अच्छा, अच्छा। चला ठीक है फिर, ऐसे चूना डलवाई दे भाई। हाँ। यहाँ से बनवाए, हाँ। तो सजवाला ढाई जाए अपनी। प्रधानी आप जीते एक बार। पक्का ना? पक्का। बस आप सबको दया चाहिए माता जी। माता जी प्रणाम। माता जी प्रणाम। अरे कोटवा ध्यान दे रहो। कोटवा देवई। अब की लड़त है प्रधानी। ठीक है। आशीर्वाद बनाए रहबू ना, ठीक है। तो जवन कहबू ओका हम खुले आम आए के गोड़वा पकड़ के रोउब, अच्छा, अच्छा। और जवन कहबू तवन देबे। सब ईश्वर कृपा है, लेकिन आप सब कृपा बनाए रखा। ठीक है। ठीक बा ना? हाँ, घरवा हमार गिरत बाटे। गिरत बाटे? हाँ। तो टेंशन जिन लू, बस है प्रधानी जितने मान, घर हम तोहार सबसे पहले बनाउब। ठीक है। हाँ। बनवाया। सबसे पहले तोहरे घर बनवाउब, लैट्रिन, बाथरूम, एसी, कूलर और बिजली, सब कुछ एकदम निःशुल्क। ठीक है। पक्का ना? पक्का है। अच्छा, बताओ, पेंशनो पावत हो कि नहीं? मैं कहाँ मिलत है? ना मिलत? मिलबे ना क्या? टेंशन जिन लू अब। Double pension. अब समझ ला के बस केवल अपन वोट दू। अच्छा, ठीक है। पेंशन वही दिन से चालू हो जाता। ठीक है। पक्का ना? पक्का। ठीक है माता जी, आप जा घर रोटी पानी बनवा, और नहीं लड़के जान तो छोट छोट होई रोई हैं। हाँ, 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 रोवत होई। अच्छा ठीक है, माता जी की जय हो। माता जी आशीर्वाद चाहिए। चलो, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। बस के औरो सबको बताई दू। बताई दे, सब बताई। हाँ, हाँ, गाँव में सबको बताई दू कि अब की रावण खड़ा है ना, सबको रावण के वोट दे जाऊ। हाँ, जो जीत जाए। अरे पूरा गाँव का विकास कर देबे। हाँ? ठीक है। गाँव में इतनी मेहरारू है ना, हाँ। अरे सबके पेंशन चालू कर देबे, ठीक है। सबके पेंशन चालू कर देबे, और हर महीना पे जो ना खाता में पैसा है। हाँ, ठीक है, तब तो भले अच्छा है। हाँ, हाँ, बहुत बढ़िया माता जी, जय हो, जय हो। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, सबको सहयोग दो ना। हाँ, पेंशन नहीं। अच्छा, अच्छा। पेंशन नहीं क्या चाहिए? हाँ, अच्छा, ठीक है, जय हो माता जी।